दीपा, तोहरे बियाह में चार चक्का दीन जाए, मोटरसाइकिल? नहीं अम्मा, हमरे बियाह में चार चक्का दिहुआए। भाई, मारे चार चक्का कहाँ है, उ नहीं ना है, पैसा वैसा भाई, और कहा तो मोटरसाइकिल दे दी। नहीं अम्मा, एक बात बताई हम, सबसे बढ़िया रहे बुग्गी दे दिया। कौन है रे? अबे यार विनय। हाँ। वो लड़की से बात करे का है। जाता ना यार, कह दिया यार, नंबर बता दिया यार। मारे तो यार। मरबे तो करे का, मारे तू का जिंदा। अबे यार, मेरे डर लागत यार। डर ना लागे यार, एमा समझ चला थे यार, मारो सब हो जाएगा, उबे तो करे जा यार। पक्का जाई? हाँ। ठीक है? हाँ, हाँ। ए! का भैया? जा बच्ची, घरे चली जा, संझा होइ गया है। दीपा, खाना बन गा? अबे नहीं बना। खनवा बना? अबे नहीं ना बना। खनवा बना कि नहीं? अबे नहीं ना बना, थोड़ से बाकी है। ता खाना वाना बने न बने, हमका निकारा बस खाली तू। ले, निकारे, निकारे कहत रहा ना, निकार दिन जहाँ मर्जी कहा जा अब। तेरे भाई। का बा? क्या होता? हाथ मिलाओ। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। अरुण भाई, जौन 2024 में मजा रही, उ लागत है यार, उ 2025 में ना रहे यार। अब गलत बोला तो चप्पल से मारा यार। इतना चुभने लगा हूँ बहुत दोगला बाटे की। भाग, भाग, जूते भाग। तो नहीं। दीपा, अपने भाभी को बुला ले, नहीं तो खड़ी रही है भाई। भाभी आना, ठुमुक ठुमुक के ना आना, सीधा सीधा आना। अरे वो नाच नाच के आए कहते हैं, लेकिन सीधा सीधा तू बुलाओ यहाँ। तो सीधे सीधा आवे का हमरे घरे में, नाच के ना आवे का। अरे सीधे सीधे आना। अच्छा दीपा, एक बात बतावा। अच्छा पूछा। जब लड़के विदा होत ही तो उनके लंबी लंबी आँस गिरत है। जब उन्हीं लड़के जात ही अपने मइके और एक साल बाद लंबा लंबा दांत चियार के हंसत ही, दतवा तो नहीं गिर जाता है। दिखा देने का भैया तू का? तो कागज आ यार, कागजवा में का लिखा है? देखी तो, कागजवा में कुछ लिखा है, आप ऐसी जगह हो सुनसान एरिया में, सुनसान एरिया तो है यार, जो रखा है कागज के टुकड़े में, उसको आपको खा लेना है। और रघुआ, ये आप जहर खा लिए हैं, मुबारक हो, आप लांड चाट करके मर जाइए। कौन है रे? मादरचोद, मारब धुना जी बा तोहर बहिन। धीरू, ए धीरू, धीरू, हियाँ तोहरे लिए कुछ लाई अही। धीरू, ए धीरू। Oh no! का बाटे अम्मा? तोहरे ले भैया के तोहफा लाई अही। वाह, क्या मुस्कुराहट है। उहे दे दे, नमकीनिया दे दिया फिर 5 वाली। लाओ पैसा भैया। भैया यार, उधार कर लिया 5 रुपया, नहीं ना यार। उधार बुधार गवा घोड़े पे, तू जा हमरे लौड़े पे। रतिया में जब जब करेला भतार, वही मादरचोद, चोर के हाथ से चोरी। ई मादरचोद, चोरे घरे में खखुआ निकल गया। अभी मजा आएगा ना भिड़ू। लाओ पैसा भैया। भैया यार, उधार कर लिया 5 रुपया, नहीं ना यार। उधार बुधार गवा घोड़े पे, तू जा हमरे लौड़े पे। अबे यार, भाई साहब बड़ा खतरनाक डायलॉग मारा यार, आवे वाले ग्राहक के पक्का गाँड मार।